मंगलम विष्णु मंगलम तनोहरि ओम मंगलम विष्णु भगवान गरुड़ मंगलम करिच कच्छप कच्छप स्वाहा। पंडित जी। मंगलम विष्णु मंगलाय। पंडित जी। ए पंडित जी। लगाया पंडित जी? मेहरारू अभी तक आई नहीं, क्या अकेले करा देबा का शादी? अरे यार, कइले यार, अपने से का दिक्कत बाटे? तो सुहाग रात के साथ मनाओ। यार, मंगा लिया यार। अकेले कैसे मनाओ सुहाग? तो बुला ले फिर, जल्दी हो जाए। अरे पंडित जी, जल्दी का काम शैतान का होता है। अरे जल्दी ना करे तो का करे? ई साला लॉकडाउन में तो कोरोना के डर, ऊपर से पुलिस के लठ पड़ने के डर। पंडित जी होकर आप कोरोना से डर रहे हैं? पंडित होके कोरोना से डरते हो? कैसे पंडित हो यार? पंडित जी यही तो का हुआ, कोरोना हमारी मलवा देख के ना रुक जाई कि पंडित जी सामने बैठा है, मुँह ना जाबे। मुँह खोलब तो पेड़वा में घुस जाए। तो पंडित जी मास्क लगा ले। अगर हम मास्क लगाइ लेबै, तो मंत्र तोहार बाबूजी आई पढ़ी का? बाबूजी का जरूरत बाटे, तोसे अच्छा मंत्र तो हम पढ़ ले। चल पढ़, चल पढ़ मंत्र। पंडित जी। का यार? अभी तक मंत्र पढ़ने से क्या फायदा? अभी तक मेहरारू आई नहीं। बेटा, एक बात सुन लो, 9 बजे तक रहेंगे हम यहाँ, उसके बाद तुम्हारी शादी हो चाहे ना हो। अगर 9 बजे के पहले यहाँ पुलिस आएगी, सबसे पहले हम भागब, तब तुम्हारी शादी हो चाहे ना हो। तो पंडित जी, एक दक्षिणा नहीं मिली। मिलेगी कैसे नहीं, हम छीन के ले लेंगे। छीन के? पंडित हो कि लुटेरे? ये डब्बा देख रहे हो? हाथ में पानी लेके ऐसे मंत्र फूकेंगे ना, जिंदगी भर शादी नहीं होगा तुम्हारा। फूक के दिखाओ। ओम भीम भीम क्रीम फुल्की छोला समोसाय नमः। ओम भीम भीम पनीर सनीर आइटम फाइटम मशरूम फशरूम नमः। पंडित जी, ए पंडित जी। क्या है यार? पंडित जी, मंत्र पढ़ रहे हो कि खाने का नाम ले रहे हो? खाने का नाम तो निकलेगा ही मुंह से। जब से यहाँ आए हैं, किसी ने खाना तक नहीं पूछा अभी तक। शादी करवाने आए हो कि खाना खाने आए हो? हाँ, तो पहले खाना होगा, उसके बाद शादी होगी। पहले शादी होगी, फिर खाना होगा। पहले खाना होगा। पहले शादी होगी। पहले खाना होगा। शादी। खाना। शादी। खाना। शादी। खाना। शादी। खाना। खाना, शादी, खाना, शादी, खाना, शादी, खाना, शादी, खाना, शादी, खाना। मेहरारू आई। पंडित जी, वधू आ गई। हाँ तो? हाँ तो मंत्र पढ़ो। अब मंत्र नहीं पढ़ेंगे हम। काहे नहीं पढ़ोगे मंत्र? कब से कह रहे हो, वधू नहीं आई, वधू नहीं आई, लो आ गई वधू। पढ़ो मंत्र। बेटा सुनो, मंत्र पढ़ने के लिए भी मूड होता है। तो इस आदमी को देखने के बाद हमारा मूड उतर गया एकदम से। अच्छा, सॉरी बोल रहे हैं, पढ़ ले मंत्र। प्रभु तोरे चरणों में कोटि कोटि प्रणाम। अब तो पढ़ ले मंत्र। दक्षिणा में 2000 रुपए ज्यादा देंगे, अब तो पढ़ ले मंत्र। लो, पढ़ दे रहे मंत्र। Go corona go, go, go corona go, go corona go, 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 go. हो पंडित जी हो, मंत्र पढ़ रहे हो कि कोरोना भगा रहे हो? ओ, सॉरी, माय मिस्टेक। वो का है ना, न्यूज़ पे कोरोना का न्यूज़ देख देख ना, दिमाग में पूरा कोरोना भर गया। रुको, अभी सही कर देते हैं। ओम हूँ बीजाय चौहान चामुंडा नमः। ओम ह्रीं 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 ह्रीं। ओए पंडित जी, ओए, ओए। क्या है यार? क्या शादी करवा रहे, काला जादू करवा रहे हो? शादी का मंत्र पढ़े हो? शादी का ही मंत्र है। नहीं है। है। नहीं है। है। नहीं है। है। नहीं है। है। ओए पंडित, ओए, ओए, ओए पंडित, कहाँ? ओए पंडित, ओए, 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 अरे ये पुलिस नहीं है, हमारी रिंगटोन है।